है स्टेशन से, पिंकी की मम्मी। हाँ, आवत है, आधा घंटा में पहुँच जाब। हाँ, नाही टेम्पू वेम्पू नाही पकड़ब, वैसे देखा पैदल होइ सके तो चला आऊ। ए भैया, ए, क्या हो? आओ, चला। चल, अच्छा रे, ठीक बा, है, रखत है, ये दुइ जने पहचान के मिला है। हाँ, हाँ, ठीक बा। नाही, नाही, इनकर सबन के दिया हम खाना ना खाबै। जहाँ जान न पहचान न मैं तेरा मेहमान, तोहार हम सामान सुरक्षित लेहे हई कुल। हाँ, पगली तोके हम गहनवा लेहे हई, दू जोड़ी पायल लेहे हई, हाँ, साड़ी लेहे हई। का कहू, झुमका? अरे झुमका त कहे रहे ई खरीद देब ना, 50,000 कैश लेहे हई त हम ले लेब झुमकवा ना। नाही, नाही, यहाँ डर भा नाही, नाही, यहाँ दू जने मिला है अपने गाँव देश का भला आदमी है। हाँ, कहो भैया। अरे कुल जिन बतावा यार, स्टेशन चोरी चमारी बहुत होत है। हाँ, हाँ, चला पिंकी के माई, हाँ, ठीक बा, ठीक बा, कुल ही पूछ लेबू, पहले आवे तो खाना पीना खाए लेबै, जाना। हाँ, पहले खनवा पीना खाए ले। अरे यार भैया बताई दी। ठीक बा, ठीक बा, तू चिंता जिन करू, हम आवत है रिक्शा पकड़ के। हाँ, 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 रख दे, रख दे। आओ। कहाँ भैया? एक चीज जान ले, चोरी चमारी बहुत होत है स्टेशन पे, कुल बात ना कह जात गहना गुरिया वाली। हाँ भैया, चला गलती होइ गई। हाँ, चला हम तो, तोहका घरे कहाँ जाबा? भैया हमें जाए के रहा यहीं मनियाहू के लगा। भैया सूरत से आवत है। सूरत से? हाँ, हाँ। तब तो साड़ी वाड़ी बहुत बढ़िया मिलत, ले आई होगा। भैया मेहररुआ के साड़िया ले आई है ना, और गहना ले आई है। हम कहे भैया कि अपन रहे बियाह परब ना घरवा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। पैसे कौड़ी नगद लेहे है? अब भैया उहे झुमका बिना कहत रहे मेहररुआ बहुत, तो हम कहे ले ले। चला अच्छा छोड़ दे भैया, तू सुन भला आदमी लागत है, जाना चला। बढ़िया की है भैया, जवन ई कुल यहीं बताए दिए, जानता है? हाँ। हम सब यही कुल बितु दिन रात परेशान है, सबके सेवा करे बितु। अच्छा। तब बैगिया हम लेहे चली। नहीं भैया। बैगिया हम लेहे नहीं चली। भैया, हम बैगिया ले लेब। अरे लेहे चलते। अरे नहीं भाई, ओ, नहीं ले। दे सारी बैग दे। अरे भैया, क्या है यार? दे सारी। अरे यार, छोड़ा। अरे छोड़ा, कहाँ है? अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। भैया, का रोवत है, का भवा? अरे भैया, हम लुट गए, बर्बाद होइ गए, हमार सब सत्यानाश होइ गया भैया। का भा भाई तोरे संगे? अरे भैया, हम सूरत से कमाए के आवत है भैया, 2 साल से कमात रहे जाना। हाँ। भैया, हमरे घर में बियाह पड़ा रहा, गहना ले रहे, रुपया ले रहे, 50,000, मेहरारू झुमका बिना बढ़िया बढ़िया साड़ी ले रहे। भैया, दुई मिला है, कहतन भैया, चोर उचक्का बहुत होइ गया है, समनवा हमरे साथे रहा। भैया, उन्होंने चोरा ही रहे। अरे भाई, हम ऐसे मोबाइल चार्जिंग लगा रहे, उन्होंने चुरा ले हैं। दुए मिला रहे ना, हाँ। एक चश्मा लगा रहा। हाँ। उन्होंने भैया हमरो मोबाइलिया चुरा ले हैं।